अरे हेलो पुरबहा, अरे कहाँ हयू जान? अउतू यह पेड़वा के तरा खटियवा पे लियटा रहेन, आज मोटकी गई ही जन्माष्टमी मनावे, तो हम कहेन आओ यहीं मिल लिया जात, दुई चार बात होई जात। हाँ, यहीं चली आओ, यही पेड़वा के तरा तो बाटी, मोटकी आई संझा के। अब आज का आई, आज तो हमें लागत है रात भर जन्माष्टमी मनाई तो अइबे करी बादे में। आओ तब तक हमरे यार यहीं बातचीत होई जाए, बहुत दिन होई गए भेंट मुलाकात नाई भय बाय। और जनते ही हू, आजकल हमें घर से निकरे नाई देती बाय, बहुत हमरे ऊपर अत्याचार करती बाय, बहुत अत्याचार करती बाय। जान लियो कि सब्जी कटवावे, खाना बनवावे, झाड़ू पोछा, बर्तन कुल करवावत ही, हम बहुत परेशान हो गए ही वसे। तब मने इतना इतना काम करावत ही तो तू बोली नहीं पावत हा? अरे यार पुरबहा, तू बोले कहत बाट्यू, बोले देब तो हम रहब, जनते ही हमार चेचिस केतना कमजोर बा। और ऊ हाथी ही कहूँ एक दाई घूम गए तो हमार कौन हाल होई, डर के मारे ही नाते हम बोलित नाई है यार। जानियो, जेसे लड़ पाइला वही से बोलीला खाली। अब का करी, मजबूर है हम तनी अपने देही से। देखो, जन्माष्टमी में तो हमहू के जाए के बाय, और आज हम मिले आए नाई पाई, जानियो। अब तू ऐसन ऐसन दिन के दिन रखा लो कि मने कौनो मुलाकात, भेंट मुलाकात करे के टाइम ना रहे। हाँ, अब मने सब गए जन्माष्टमी मनावे, तो हम आई तुमसे मिले, और केउ बाय नाई गांव भर में, सब जन्माष्टमी मनावे तिवारी बाबा के यहाँ गए बाय। अब कहूँ केउ देख लेहिस, तब कौन हमारी इज्जत पानी रह जाई? हैं? वैसे इतना बेइज्जत भय बाटी, बड़की जीजी तो पूरे गांव सन्नाम कह डारे बाटी कि मने बनवारी लइके घूमत ही, लइके घूमत ही। और तू हकीकत देखवाई देबो, केउ कहूँ जान गए ना, तब जान गयो मुंह में करिखा लाग जाई एकदम, यहो जान लियो। अरे यार, ऐसन तू बात करत हो, जब प्यार की है तो डरात काहे हो? चली आओ, ऐसे 2 मिनट बतुआए, कैसे निकल के चली जायु फिर। हम डराइत बाटी और तू नाई डरात हो, नाई? इतना दिन होई गए, वह दिन बुलाए रहन गन्ना किनारे मिले कती, तब तू आयो नाई। कहे, "अरे काम करीत बाटी, जाइत है, वह नरखरिया बजारे जाए है, सोनहा जाए है," कुल कुल गिना डारे कि हम यहाँ जाए है, वहाँ जाए है। अब बुलात बुलात हम कचाई गए, लेकिन आयो नाई तू, जाने हो? तो डरात तू हो कि हम हई? और ऊपर से तोने बोली बोलत हो कि डरात हई हम। अरे यार, चली अउतियो, बड़ा मन करत है तुहसे मिले कत्ती, बहुत दिन होई के तुहें देखे नाई, यही के नाते कहित बाटी यार, अब तुहूँ गन्हियात ही नाई नीक लागत बाय। हाँ, चली आओ तनी भर 2 मिनट कत्ती चली आओ, फिर चली जायु। सुन लियो बड़की अम्मा, सुनो, देखो का का बतियावत बाटे बड़के बप्पा। ऐसे ते फोन लगाए रहो, फोन लगाए रहो, देखी थे काव काव बतियावत है, तब ये नहीं आई थे तब बताई थे हम। तू चिंता ना करो बड़की अम्मा, हम फोनवा एकदम लगाए बाटी, बस जैसे आवे तैसे ही तू चली आयो। नाई नाई, हम नाई आ पाई, जाने हो। हाँ, हमहू बहुत काम बाय। तू जब फ्री होत हो तब हमें बुलावत हो, और ओकरे बाद में जब फ्री नाई रहबो, जब हम फ्री हो जाबे तब नाई अइबो तू। हाँ, बहुत चिनियात हो तू है साइड। लागत है रामपुर वाली ओकरे हमें चिदोरन के पतोहे संगरी तोहार कुछ चक्कर चले लाग बाय, तब पुरबहा काहे हेरबो? अरे हमार जान पुरबहा, तू ऐसा ना बोला करो यार, तू बोल देत हो तो घाव लाग जात है करेजवा में। अरे यार, हम तुमसे इतना प्यार करीत है, इतना प्यार करीत है कि मने अब काव हम बताई, कैसे हम तुम्हें बताई। खाली बस प्यारे प्यार करो। अबहीं कलिया कहे रहन जात हो बजारे, कहे रहन लिपस्टिक दू ठो लिहा आयो, तब ओका लायो नाई तू। अरे यार, लियवे जात रहन, लेकिन संगरिया सुखवा रहा और ओकरे सामने लियाई तब पता चल जात, यही के नाते हम लिहन नाई। और घरा आवत और घरा हम नाई अगर लइके आइत लिपस्टिकिया खरीदबो करे होइत और घरा नाई दीत, तब सुखवा कह देत मोटकी से कि लिपस्टिकिया खरीदे रहो, वका भौजी दे दियो, तब वहीं बाझ जाइत। यही के नाते खरीदे नाई बाटी। आज संझा कब्बे बजारे जाबे, तब हम खरीद के लेके आए। अरे यार, तू आओ, मिल के तनिक भर चली जाओ, बहुत दिन होई गए यार, तुहें देखे नाई है, जियरा लागत नाई है। तू धोखेबाज हो। हाँ, सुनो हम काव कही थई। अरे धोखेबाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ, ओ धोखेबाज राजाऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज राजाऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ, धोखेबाज राजाऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज राजाऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज रजऊ। अरे किहा करार बगिया में राजा, दिन बैठे मिल जइबे। अरे दिन बैठे मिल जइबे राजा, दिन बैठे मिल जइबे। किहा करार बगिया में राजा, दिन बैठे मिल जइबे। अरे सारा दिन तोहरे आसन मरि गई, सारा दिन तोहरे आसन मरि गई, कतहु न दर्शन पायो। देहिया मच्छर से नचवायो, धोखेबाज रजऊ, हमसे मिले नहीं आयो, धोखेबाज रजऊ। देहिया मच्छर से नचवायो, धोखेबाज रजऊ, धोखेबाज रजऊ, धोखेबाज रजऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज रजऊ, हमसे मिले नहीं अइला, धोखेबाज रजऊ। अरे यार पुरबहा, अइसन बात नाई रहा, वह दिना बड़ा काम परि गया रहा, यही के नाते नाई आए रहेन हम, धोखेबाजी नाई तोहरे संगरी करित है। अरे बाप पूते अब भैंस चरावे, बेटवा करे पटवारी, बेटवा करे पटवारी, ओ बेटवा करे पटवारी। बाप पूत मिल भैंस चरावे, बेटवा करे पटवारी। अरे ठाकुर होई के पुअरा बटुअरई, ठाकुर होई के पुअरा बटुअरई, दिए हजारन गारी। हमरे जियरा के जंझलवा तू बढ़ैला रजऊ, हमरे जियरा के जंझलवा तू बढ़ैला रजऊ, हमसे मिले नहीं अइला धोखेबाज रजऊ, हमसे मिले नहीं अइला धोखेबाज रजऊ, धोखेबाज रजऊ, ओ धोखेबाज रजऊ, देहिया मच्छर से नचवायो, धोखेबाज रजऊ, हमसे मिले नहीं आयो, धोखेबाज रजऊ। एकर मतलब तू नाई अइबू यार, आज तू हम्मे सही में धोखा दइ दिहू। बड़की अम्मा लागत है प्लानिंग फेल होई के का, शक होई के लागत है, अइहे नाई। अच्छा ठीक है, ठीक है, अइहे नाई मिले, कुल तो बतिया सुन लिहे बाटी, लेकिन तै वहीं रहे, वहाँ से हिले ना, जैसे कुछ खबर होई तैसे बताए। ठीक बा बड़की अम्मा। का हो बनवारी भइया, यहाँ पेड़वा के तरा आज काहे सूता हो? तब कहाँ तोहरे घरा जाए के सूती का? मने सारे कहूँ सकून से सूते नाई देते। 10 मिनट हम सोचीला कि एकांत में रही, लेकिन तैं सारे पीछे पीछे, पीछे पीछे घूमा करेले। मोटकी के सारे त एकदम एक नंबर के चमचा होई गए हे। मने चमचा हम होई कि कलुआ के जौन खटियवा के तरा सुताए हो, ऊ हुए? आय, कलुआ यहाँ कहाँ बाय? का रे सारे कलुआ, तैं यहाँ छुप छुप के का करथे रे? आय, उठ निकर सारे, निकर, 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 निकर बाहरे। बड़के बप्पा, जवन तू पुरबहा से कुल बतियावत रहे हो ना, बड़की अम्मा कुल सुन लिही है, काहे से कि फोनवा लगाए रहेन हम, और हमसे कही कि जवन बात हुअत बा, कुल हमें पूरा सुनाओ, तो कुल सुन लिहे बाटी। मने सारे तैं 20 रुपया, 10 रुपया हमसे लियत रहे, कौनो बात रहत है तो सारे तोका हमसे कहे के चाही ना, हैं? तैं सारे चोरी चोरी, चुपके चुपके कुल बात वका बतावत है मोटकी का, हैं? मने काव चाहत है तैं? 10-20 रुपया तोर बंद होई जाए? नाही बड़के बप्पा, गलती होई गई, मेन मेन बतिया हम नाई सुनाए बाटी, काहे से फोनवा काट देत रहन, बड़की अम्मा से कहन नेटवर्कवा काम नाई करत बाय। हम जानत रहन, काहे से कि 50 रुपया वारियस मिला बाय हम्मे, तो हम कहन बड़के बप्पा के अगर बताई तो 100 रुपया वारियस मिल जाई। अरे सारे, तैं 100 के बजाय 200 ले ले, लेकिन ई कुल बात कहूँ मोटकी के सामने जिक्र ना करे। कहि दिहे, क्यों ना आ रहा मिले कत्ती। सारे तनरे, तैं और सुखवा हमरे जिंदगी में शुक सनिच्चर बन के आ हो। मारत हो, हमार जिंदगी खराब कइ दियत हो। मने वो भैंसिया में काव धरा बाय, इही के नाते तो यहरिया वहरिया हम घूमित बाटी। अरे हमार किस्मत खराब रहा, जौन वो भैंसिया का हमरे गले बांध दीन है सब। जानेउ का करी, अब झेलित हई। मने बताओ, कल्हिया गोड़ दबवावत ही, कहत ही सब्जी काटो, चौका करो, बर्तन करो, कपड़ा धो, तो का करी भइया बताओ, हमार दिमकवा तो वैसे खराब रहत है। लेकिन बप्पा, एक बात तुहे हम कहित बाटी, तू मान्यो नाई बात, काहे से खिखुरी काका कहत रहिन बियाह ना करो। और यही पे हम एक ठो हमरे गाना याद आइ के, कहो तो हम सुनाई दी तुहे। वाह वाह भइया कल्लू, सुनाओ गाना सुनाओ। देखो सारे कंडा अस मुँह लिहे गाना सुनिहैं। कि बप्पा मनला ना बाती, कि बप्पा मनला ना बाती, अब खाजू सही कहे भइया, लेकिन 20 रुपया के बजाय 200 रुपया लइ लिहो, लेकिन मोटकी के सामने आपन जबान ना खोल्यो। और सुखे तुहूँ कहित बाटी, मुँह ना खोल्यो, नाहीं कंडा से मुँह लिहे हो सरऊ, पाथि देब हम तोहार, इहो जानि लियो। रामो राम बताइत है भइया, जतो हमार मुँह खुला भौजी के सामने, तोहार जूता हमार सर। हाँ तो ठीक बाय, मुँह खुले के नाई चाही। बप्पा, खुली तो नाई, लेकिन फुलगेनवा से हमार कैसो सेटिंग कराई दियो। चल ठीक बा, तोरो सेटिंग कराई, तै परेशान ना हो। तो भइया, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। और हमरे चैनल पे जितना जने नया भइया, बाबू, बहिनी लोग आवत हो, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कइ लिहो और एक ठो बढ़िया सा प्यारा कमेंट कइ लिहो। कमेंट आपके वीडियो के लास्ट में बोल जाई, आपका नाव जरूर बोल जाई, जौन आप कमेंट करे रहबो वो बोल जाई। और खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो, हैप्पी रहो और मस्त रहो, खुश रहो, आरके टच कार्टून देखते रहो। तो भइया, पहिला कमेंट बीटीएस क्रेजा से आया है, लिखते हैं, "नाइस वीडियो फ्रॉम नेपाल से।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार थाना एकौना देवरिया से कमेंट करते हैं, "बहुत सुंदर वीडियो, एक नंबर का वीडियो, सुपर वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "नाइस वीडियो बनवारी जी, कल्लू जी, जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। तो वरदा खान जी ने कमेंट किया है, "मोटका जिज्जी, बहुत अच्छा लगता है वीडियो आपका और बनवारी जी पत्नी की मदद करना बहुत अच्छी बात है। और सुखे जी, कल्लू, आप लोग बाहर बनवारी जी की बात मत बताना। मोटका जिज्जी हमेशा बनवारी जी से प्यार करती हैं और बहुत ही अच्छा वीडियो।" वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। गुड़िया शुक्ला जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "love you R K touch cartoon." बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है गुड़िया शुक्ला जी, बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी कमेंट करते हैं पटना से, लिखते हैं, "जियो तो ऐसे शेर की तरह।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। देव हिंदी कार्टून से कमेंट आया है, "कौन कौन माता पिता से प्यार करते हैं?" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है हमारे चैनल में। बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। राम दरस चौहान जी ने कमेंट किया है, "वेरी वेरी नाइस वीडियो मोटका जिज्जी, बनवारी जी, बनवारी भइया से पूरा जम के पैर दबवाना।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। मनीष जी ने कमेंट किया है सिकंदरपुर अंबेडकर नगर से, लिखते हैं, "कल्लू जी, गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। सरिता सोनी जी ने कमेंट किया है, "नाइस गाना फुलगेना, बहुत अच्छा गाना, शायरी है, बहुत ही अच्छा वीडियो है, वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा गाना है कल्लू भइया, गुड सॉन्ग।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए, लिखती हैं, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद, हृदय की गहराइयों से आपका स्वागत है। आप लोग का कमेंट पढ़ के मेरा दिल गदगद हो जाता है और ऐसे ही आप लोग प्यार, दुलार, आशीर्वाद अपने आरके टच कार्टून फैमिली के ऊपर बनाए रखिएगा। बहुत बहुत कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राम नारायण जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी गुड वीडियो कल्लू जी।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। राम गणेश राजपूत जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "गुड वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। तो भइया, बहुत बहुत जन्माष्टमी की हार्दिक शुभकामनाएं आप सभी को और पूरे देशवासियों को। तो हमारे भइया, बहिनी, बाबू, काका, दादा, जितना जने हो, उन्हें हम एक ठो गाना सुनावे चाहित है जन्माष्टमी के दिन पे। अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। और हमरे तरफ से ई समझ लो जन्माष्टमी के एक ठो भगवान के जन्म होए का भेंट प्रस्तुत कर रहा हूँ। कुछ त्रुटियां होंगी तो उसको क्षमा कीजिएगा। अरे नंद घर जनमे कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। नंद घर जनमे कन्हैया हो रामा, बाजेला बधैया, बाजेला बधैया हो, बाजेला बधैया, बाजेला बधैया हो, बाजेला बधैया। अरे नंद घर धेनु गैया हो रामा, बाजेला बधैया, और लुटावे धेनु गैया हो रामा, बाजेला बधैया, नंद घर जनम कन्हैया हो रामा, बाजेला बधैया। तो भैया, गाना कैसन लाग, कमेंट करके जरूर बताओ आप लोग। बहुत बहुत धन्यवाद। ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनावे कत्ती हम हृदय की गहराइयों से आप सभी दर्शकों का स्वागत करते हैं। और हमारे चैनल पे जितने भी नए भैया, बाबू, बहिनी, दादी, काका, मामई, बुआ, फूफा, जतना जने आवत हो, सब हमरे चैनल का भैया सब्सक्राइब कर लिहो। सब्सक्राइब करे के कोनो रुपया नाहीं लागत है। और जौन टॉपिक पे आप लोग कहबो वीडियो बनावे के, वह टॉपिक पे हम वीडियो बनाई देबे। आप सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक करो, प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखो। खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।